कितने काट दे रसीदी के तो है? 2051 के करते हैं ना यार। काट दे 2051। ये बताओ बाबू, पर साल जब चंदा देहे रहे हैं, तो प्रसाद खाइन के ना मिला, तो चंदा कौन बात? ले जौन बा, ये काटा और का, जौन पाए ही। चला, होइ गया, जौने होइ गया। हम कहे चंदा, चंदा। हाँ, हाँ। ना 4-5 हजार, 1000, 2000। और का? पहले देखी कितना आई। कितना काटी का। या देखा, खोदा पहाड़ निकरी चुहिया। इतनी देर में पतोह से काका लेके निकरबो भन, तो 20 रुपये लेके निकरा। वाला बान, मैरो बान, मैरो बान। सब रात रहा थे, क्या? ओकरे बाद पर्दा लाओ, पीछे से पर्दा लगाओ फटाफट। हाँ, जल्दी लाओ। ऊ बात है, कुछ ना है। पंडाल तैयार करा ताकि यहाँ लायक का हो अध्यक्ष काका? हाँ। अबकी दुर्गा पूजवा बैठवाओ, विचार उचार ना बा का? अरे विचार था ये है, कथा बारे लेके बैठा है। तो कैसे होए सब यार, निचकान चलावत बा, ऐसे ही ले बैठे रहबे? नाही, काहे के लेके बैठा रहा, अब चलते है जानत हुआ, अब दो चार दिन जानत हुआ हेरब, ओकरे बाद साथे निकरबे, चलब मांगब चंदा भाई। देखा अध्यक्ष की जिम्मेदारी बहुत तगड़ी होत है। जिम्मेदारी बहुत तगड़ी होत है, हम तो उबिया गया है, जेकरे हियाँ जाए तो देते हइये ना है। काहे ना दइहें? अरे कहा थे ना, जानत हो हम चंदा दे दी, हमका परसदवे ना मिलत। अरे तो जब समझ जइहें परसदवा, कहो काका। हाँ, तब ठीक कथा बने अध्यक्ष बना है। अरे अब अध्यक्ष बना दे है, आज बना है, अब करी का, जिम्मेदारी बहुत खराब होत है। जिम्मेदारी काहे के ले आती? अरे हाँ, जिम्मेदारी अब बनाए तो जिम्मेदारी ले के पड़ा। सुना पहले, ए काका। हाँ। 3 तारीख से नवरातम लागत है। 3 से नवरातम निचकाई के बा। एकदम ये देखत है निचकाई के बा। हाँ। अब ओकरे बाद जब अबे तू चंदा ही ना मांगब्या, चंदा तो कब चंदा मांगब्या, कब मूर्ति बैठवाउब्या, कब का कैसे करब्या, कैसे? या निकरा है, चलता है जानत हुआ चंदवा आज मांग ले, ओकरे बाद अबे 2 दिन, 3 दिन के समय बा। गाँव देहात में इतना जल्दी पैसो ना देते, कहत न बे गोहूँ बेचब नाही, परदेस से आए, उ करब। से आए तो देंगे। हाँ। ना देंगे तो जोर होए लगावा जाए, और का होए? चला फिर मांगा भाई, और हाँ, का? आवा चली जानत हुआ चंदा। चला, चला, आवा चली। चला फिर, चला चलता है, चला। का हो मंगल भैया? हे मंगल भैया। का भैया? अरे अध्यक्ष काका, राम राम। राम राम, राम राम। निकर आवत हो? अरे यार, ये बाजा ढाला रहा ना, 7-8 दिन हुई, हम कहे खोल दे यार, छुट्टी मिले, पटरी पल्ली भाड़ा पड़ता है यार। अरे अध्यक्ष काका परेशान हो। जाए भाड़ मा, देखत हा निचकाई के बाद दुर्गा पूजा। तो निचकाई यह का करी, केहू जने सांसे ना लेता तो हम महीना बुआई। अरे अब तोका ना पता है। नहीं, हमका पता है तो ले आई सब, हम अकेले के लिए अध्यक्ष बना, तोका ज्यादा एक जिम्मेदारी होई कि हमका होई? अरे तो सथवा तो रहबे। अरे काहे के ना रहब? अरे जो सथवा रहबे तो कुछ चला जानत हो चंदा संदा और बतावा। चला चंदा मंगवा। 3 दिन बचा है तो भाई ये निकला है लेके हुआँ रसीद का। तो भाई हम कहे अरे तो अब का करी अब? हम कहे अब सबके चलता है, सबके मिलब जानत हो, इसे लिया ले चलब। हम तो जानत रहे कैंसिल बा अब। कैंसिल कहाँ से होए? चला ठीक है, ओका आज करा, अब आज पैसे बटोरा, और संझा के मूर्ति लावा। और का, जब कुछ, लेकिन इनके टटवा में जब कुछ आवे तब तो अगुवाएं। अरे और का? अरे यार, हम कहा था ये अध्यक्ष अगर हम होई तो हमारे ऊपर जिम्मेदारी रहा, सब काम छोड़ के पहले पैसा बटोरी, चंदा जे दे ते न दे, ये अपने लगे से लगावे भाई। अरे जो ऐसे रहे तब की हो गया, नहीं अगले सीजन से जा तो अपने लगे से कर ले। वो होबे करे, ये बहुत, एमा महू किचाइन होई बा। अरे किचाइन होते नहीं है। भीख मांगब, चंदा मांगब, ये बराबर हो गया है सब जनी। ऐसे लागत हो गाँव के भीख मांगे, बताओ भगवानों के दान करे, इनके सब की हाल बा। तकलीफ हो चला, गई, पहले देखी बताइए। चला, चला, ठीक है, चला, हिला के चला। चला। ओ लंगड़ू भाई, होश से बोला कर, नहीं मारब ना तो अँखिए फूटे तो अन्हरू बन जाबे। काहे गरमाता है यार? माँ नाम इज्जत से लेकर, तू नाम मत, तू नहीं बोला, अरे, पहले बता दे। ले लेबे यार, प्यार से कही थी, अब कोनो का, एमे कोनो मान ले, निकरी नहीं के बाप है से। निकरी नहीं के बाप, चला ठीक है। कहाँ गए रहा? तोरे घर गए रहे। एक नंबर। एक नंबर? हाँ। तू तो यार पहले ते पेशाब नली सारे के यहाँ, तब वो कम से कम तोका इतना गोड़ हाथ से ना चल पाते। हाँ, ये बैठा रहा करा पे खटिया पर। भगवान इतना जांगर दे दी ना चले बस आवे जात सही, समझे? अच्छा, ये बताओ, कुछ शाखा बाग जात हो का? नाही बतौबे तो ना जानब। क्या दुर्गा पूजो ना बैठे का? अरे हाँ, हम तो यार भुलाइ गए रहे यार। भुलाइ जाबे करबे। का करिया, घरे से हम परेशान होइ गए, एक एक चीज नखरे बतावत रहिए, जा एक चुका ले आवा, ओकर चुका ले आवा, तो भुलाइ गए रहे। हम सबे निकला है चंदा मांगे, चलबे कि नहीं आए? हाँ यार, चलब यार, भगवान उठम चलबे करब यार। हाँ, तो भगवान उठम चले क्या, कहिया तो माता रानी सुन रही है, तो पैरवो ठीक है। हाँ, हाँ, कहिया ठीक है। तो जात ना यार। नाही, कौनो चला फिर आओ, चलिए यार। चला। चला। चला, आवा। नहीं, कहाँ वाली जान जाता, तनिक गोड़ हाथ ठीक होता रहे, और न जानी कहाँ चला जाता। कहाँ ले जाते हैं? हम कहीं घर में जाई बुलाए आई। या। बुलाओ का, छोड़ के धीरे। ए भैया। भौजी। के मार बहुत मनई होता है। यहाँ आवा। कैसे भैया? कहा था ये वो दुर्गा पूजा के चंदा मांगे आए ही। चंदा? हाँ। अरे 3 तारीख से दुर्गा पूजा बैठता है ना? हाँ, नवरात्र नदी का आना है। बैठत तो है, महू जानता ही भैया, लेकिन अबे मेरे बुढ़ऊ हरे के वह ना है। ले। ले अरे, अब कहाँ चला गए? दानो पुण्य कर, छोड़ा, झंझट है, जाओ। दानो पुण्य कर बरे बूढ़ा को पूछत यहाँ। ऐसे लागत हो कि इनके हियाँ आई, हाँ। भगोला भगवान सब भिखारी होई। अरे, ऐसे जिन कहा भैया, हमहू जानता ही दुर्गा पूजा खातिर मांगत है, लेकिन अबहीं मान ला पैसा धरे ना आई। अरे, हम कहते 200-400-500 जौन हो, तुरंत रसीद कटवा। भैया ना भेजे रहन का? कहाँ भैया, अबे जब से गएन जौन अटे, अबे एको दाँव भेजबे ना भएन, महीना पूरा होए तबे तनख्वाह मिले। का थी भौजी, जौन दिन नान की पाती है, तो हमें पैसा धरे न होगो। अरे भैया, पैसवा ना आया है अबहीं। देखा, तू परेशान जिन हो, चंदवा हम देवाउब। चंदवा हमरे लगा जात है, लेकिन जब हम सब इंतजामवा कइ लीत है, तो जात का मतलब होत, पहले बतावा। अरे, तबो तो भंडारवा संडारवा में खर्चा लागत, काम तो देत है। अरे, हमरे सब पास बजट बन जाए, पैसवा रहे, तब हम सब आगे कार्यक्रम करब, ना पैसवा ना रहा, तो कैसे देखा सोची? भाई, अगर देखा, अब न सास अहा घरे, न ससुर अहा, आदमी ना अहा। भैया, मान ले, मेहरारू के लगे हमेशा उतना पैसा ना रहत, मन से तो सोए न पर्स खोसे यहाँ निकाल के दे देहन फट से। अरे, तो का तोहार इतना बड़ा पक्का घर है, तो तोहरे घरे 500 रुपये ना बा भैया? अरे, पक्का घरे से पैसा से का मतलब है? पक्का घर है, के मतलब पैसे वाला ही हम सब। कुल टोटल भौजी दे ही नहीं चाहती हैं बस। नहीं, ऐसी बात ना। देखा, माता रानी की बात है, दुर्गा पूजा की बात है, चंदा देब हम जरूर भाई, लेकिन अबहीं ना, ध्यान संझा तक का, परसों संझा तक का पैसा पहुँचवा दे। हे भौजी। मतलब पंडाल में ले चलिए अबू? अरे हम न जाब, मेरे बुढ़ऊ जइहैं, तो तू ही। पैसा न होए तो एक आध बोरा गोहूँ दे दिए, लड़के के बेच ले होए। हो, एक काम हो गया, मतलब भंडारा में लाग गया, पिसवा दे। हमका कहा था बेचे के न चाहिए इनका। अरे यार, गोहूँ, चाउर, आटा पिसान भंडारा में लागत नहीं। हाँ, ये तो लागे। अच्छा सुना, पहले दुर्गा पूजवा करबे, पहले भंडारवा करबे लागे। और तू सुना, ये तो मान ले चला लड़के हैं सब, काका तू तो सीनियर है, तोहका जनाए के चाही, गोहूँ चाउर मांगत आ, घरे के मालिक मुख्तियार ना, ना बतावत है अब तब। जे घरे में रहे उहे मालिक आ। नहीं, अबे देवी देवता में जानत हो मालिक हेरा जात है। हम मालिक मुख्तियार ना ही, ठीक है? अबे माँ सास ससुर हमारे। बाबूजी हो। चला ठीक है। अब पैसो वैसो ना देबू, तू फिर बाद में कहा जाबे, एक साल करवाई के दूसरे साल करौबे नहीं करा जात। नहीं भैया, दुर्गा पूजा करत जा, सहयोग मिले, ऐसी बात ना है ना, देबे हम 501 रुपया माता रानी के नाम से चंदा देब। नगद देबू 501, उधार देबू तो 1100 रुपया लागे। रसीद एडवांस काटा तब। नहीं, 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 रसीद एडवांस। अरे, तो रसीद ये काट देते हैं, देबू थइये। नहीं, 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 रसीद जब तोहरे लगे बुढ़ऊ जइहें पैसा लेके, तब काटे भैया। होशियार देख ले भौजी, बहुत होशियार है। ठीक है, होशियारी करे दे, अगर ऐसे करत जात बा, तो हम सब धन्यवाद है। अच्छा, ई बतावा, अबे आज तक का कभो ऐसा भा है कि हम दुर्गा पूजा के चंदा न दे होई? तुहिन सब बात बता जा, देहे यहाँ, देहे यहाँ, लेकिन अब ऐसे तुहिन ना, ऐसे गाँव में सब मेहररुए यहाँ, सब ऐसे नखरा बतावत है कि अहा ना, फुल्ला ना आया, अच्छा, बतावा है। ई बतावा, पर हमहिन देहे रहे कि ना देहे रहे? देहे रहू। हाँ? पर देहे रहू। नहीं ना, ना देत ही, बुढ़ऊ जइहें, लइ जइहें, दे अइहें। पहले बोहनी खराब कर दिया, जान ला, पहले दुआर आए। अरे और का? अब हमका का पता, तू हमरे दुआरे पहिल पहिल बार आवत हा। माता रानी की दुआ आशीर्वाद से जेकरे खुशी लिख लेन का 1100। सब देइहें। 1100 लिख लेन का, अरे 1100। यार, दे दे, जैसन के नेत होए, अपने जेबी में ना डावत है, जाए भगवान के पंडाल। देखा, हम तो सबका देती हूँ ना, हमरे नेत बा, हम माता रानी की दुआ से हम चंदा देबे, हमार चाउर जर जाता। अच्छा, ठीक है, चला, चला, चला। चला, चला, तो देवा देखी। इनके चाउर में आग लागी। घर, घर। अब तू यार तनी पीछे न रहा। देखा तो मार काई पर गया है, हमेशा जब देखा तब जाली बदला, हवा सब जनी लेंगे। साफ सफाई के बिल्कुल कहा करे जिन कहा है, जान ले। जय राम काका। जय राम, जय राम, और हो? जय राम। जय राम, जय राम। काका जय राम। जय राम। एमे का करता है? ये देखा तो मार कहिया गया है, जब कहीं जाली साफ करा, जाली साफ करा। जलिए निकरवा दिया, जलिए का जरूरत है? हाँ। ई बतावा, ए काका, हाँ। अपने घरन गृहस्थी के सबको देखत जा रहा है, दुर्गा पूजवा बैठे, वो ध्यान बा के ओके। आए तो भाई अध्यक्ष, कोषाध्यक्ष, हम जितना बाटे अरे तो कहाँ अध्यक्ष, कोषाध्यक्ष को हुआ है? हम तो अगुवाने है, कब से निकरा है? तो निकरा है, तो एक वहाँ आया कि अब बस ऐसे नहीं जो अटे। अरे कबो अरे आवा, हमहू सब एक तो देखा, कुल मिला के कुल ढेर था अध्यक्ष वहाँ। हाँ। हो सके मार मुखा अध्यक्ष चेंज कर दिए। आप रहिए अध्यक्ष। नहीं, नहीं, हमरे बस के ना भैया, दुनिया के पिचाल कर। हाँ, फिर काहे का? ना, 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 हम ऐसे ठीक है। नहीं। अरे तो ठीक है, का 3 दिन रही के बाद एक व्यवस्था करा, चंदो वंदो कुछ देबे। ना दुल्हनिया, चंदा ला तो, पैसा लेता है। चंदा ले आओ, फटाफट। हाँ, फटाफट। कितने काट दिए रसीदिया? अरे, हाँ, भाई, दिया। का हुआ बाबू? ये देखा, दुर्गा पूजा के चंदा के बरे आए हैं। कितने काट दिए रसीद के तो है? 2051 के करते हैं ना यार। काट दे, 2051। ये बताओ बाबू, पर साल जब चंदा देहे रहे हैं, तो प्रसाद खाइन के न मिला, तो चंदा कौन बात के? भाऊजी, तू एकदम पीछे बैठा, तू वो लुका के बैठबू, तो कहाँ से मिले? ऐसा है, पीछे ना, हम सबसे आगे बैठी रहे। वाह, देख। ठीक है। प्रसादवा जात कहाँ फिर उ? का जानी कहाँ जात होगा, तू जाने, चीन चीन मनई प्रसाद देत है। हम कहा थे, प्रसादवा बटे बातो एक दाई अनाउंस माइको में कराई दी, भैया, जे जे प्रसाद न पाए हो, आज पंडाल में लाई ले। कहाँ ना जाते हैं? कहा जात हम रहे अगवा, हम कही भैया प्रसाद रुक जा, लावत आई, अबे खतम होइ गया, लावत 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 वही लखत रही मुँह बाए को कहे, अब प्रसाद मिलबै नाहीं। तो मुँह बाए जात हुआ प्रसाद मिले? अरे भौजी, गाँव कहूँ मिल जाए, लेकिन बहरवा तो पहले देखे परत ना। हाँ, तो तुम्हें गाँव देश के है, तुहीं सब अगर प्रसाद उरसाद भी न मखाबे, तो आज दूरी दूरी से आ रही, वो सब का कहिए? काहे न मखाइए? जब चंदा हम से देई थी, तो मखाए काहे न? मतलब कहा कि चंदवा दे तू ही प्रसाद हुआ ही बरे। अपर के बात छोड़ा, देउरी से जोन दे रहे चंदा, ऊ का होई? अच्छा, हुआ रहू ना, देउरी से वाले में रहू ना, एक एक गोड़ कहाँ टूट है? राड फूट, राड कनेक्शन करे के रहनी, गिर के सीढ़ी पे से गोड़ टूट, जौन पैसा बचा रहनी दुर्गा पूजा के बाद सब एकरे पैरे में लाग बा। पिछले दाएं बाबूजी बैठी रही खाए पंक्ति में, जब हमसे कहीं भैया दू ठे हमरे बूढ़ा वाले पुड़िया दे देते, हाँ, ले जाए। हाँ, हाँ, कहत नहीं रही। हाँ। आप झूठ बोलत यहाँ। देख ले। खाबो करा, बान्हू के लावा लेके तोका तबो कम बाटे। हम कहा थे 1 किलो लायक सेब दे दे भाई, खाए के घाई जाइए, ज्यादा प्रसाद बेर करत होइए तो। पहले नहीं, देखा, भेदभाव न करे के चाहे। हुआं मंदिर मस्जिद जहाँ रहत, हुआं प्रेम से जे जाए, सबका थोर थोर मिले के चाहे, लेकिन मिले के चाहे भाई। मिला थे यार, अब बतावा काका, बाबू, देखा। एक दाँव बूढ़ा दू ठी कचौड़ी दे देन, त ताना मारे लागे तुरंते। अब हम हर दाँव चंदा देई थी, वो दाँव ना प्रसाद पाए, तब तो ना बताओ। तो काहे ताना मार दी? जब एक दाँव ना पाऊ, तो काहे बड़े कहत जा, अब हम सब जुटा है, कुल मांगत है, तू सब लड़त जा। नहीं, अरे और का? लड़ा उड़ा जिन, जौन हो तो रे। देखा, हमार सबे न तू हमार कर्जा ले यार, ना हम तोहार ले। हँसी खुशी से जौन तोहका देखो द्या, ना देखो बताइ द्या, हम सबे कइ लेब, ऐसी बात ना आय। हमरे तो पैसा वैसा ना आया है, बुढ़ऊ खोत बुढ़ऊते। अब हम चले अपने रास्ता। बुढ़ऊ बोलावे तोहका, और तू बुढ़ऊ बोलाऊ का? हैं? ए सब नखरे यार, बतावत ही बरे, यार मन ना कहा। कितना काटी काका, तू चंदो हटाओ, बताओ, रसीद कितना काटी तोहार? रसीदिया का कटबे? अब ऐसा करा ना, हाँ। तू सब दूसर दुआर देखा, तो सलाह कइ ले। ले। हम पहुँचा देबे। भगवानों के देन बतावा, सलाह। अरे, हम कहते मान, अब भाई, मतलब सुना। 100-200 तो लेबे ना, कि 100-200 दे दी, ले लेबे। अरे एक काम करी। हाँ। चलते वहीं बैठे। हाँ। सलाह कइ ले, तबे आइ गए। अरे ना, ठीक हाँ, जौन 2000, 4000 देखा देखो, काका, आप सलाह करके दे दी है। देखा, दूसरा दुआरा पहली मार बोहनी खराब भया है। कुल टोटल पतोहे के हम चलत हन बा। ई बे आटा डेरात हन, हमको लगता है। वो उतने बोला करे कि जितना तो है, एक गोड़ टेढ़ ना होता ना, तो और बदरे पे ना लगाउती है। अच्छा, ऐसे जिन कहा, वही पंडाले में खराब भाई के गोड़, और बाकी सब सही रहा। कहा थे, तो जब नियतिया सही रहे तबे तो, जब नियतिया खराब रहे, गोड़ ना, न जनी का टेढ़ हुई। गजब, गजब बोलत है। हमसे लागत हो, इनसे हम झगड़ा करे आए कोई। अरे और का जना तो ऐसे है। हाँ, ऐसे लागत हो, हम झगड़ा करे। हे भैया। चला ठीक है। ये थो देना, चलाओ, चलिए दूसरा दुआर देखी, भाई। हाँ, यार, देखा भाई, ऐसे न इतना हुए। ये बरे कि हूँ नहीं मिला, अहियो ना मिला। तो जब कुल मिलबे न करे, का करब? ले, हम चले अपने रास्ता। का कहो? देखा, तोरे पतोहू बात या, बात या। कमाए के देता तुहिन तोहार बेटवा। हाँ, हाँ, ओका हम जानत ही। जा, लइके आवा या यहीं हम बैठत ही। अच्छा। जा, कैसे उनसे निकाल के लाओ। ए, लइके आवे ना पाइहे पतोह बहिन, जहाँ घरे गए, तहाँ निकरे न दे इनका। हाँ, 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 निकरे दे। हम कहा तही इनके पैसा में इनके हक बा। कुछ ना, जब हक हो तो निकाल, तास दे देते ना, ले आ, ले जा। अरे तो हियाँ जेबो में नहीं ले आए आप। अच्छा, क्या बतावा? हाँ। बताइए, डराते का? डरात है, थइये यार। देखा भैया, जुग जमाना खराब हो जाता है। हाँ, नहीं, भाग जाए ना। भाग वाली बात ना है। हाँ। जब आपे करबल न लागे, तो अब बुढ़ापा सुढ़ापा शांत हो जाए, जैसे बेटवा पतवा कहाँ वैसे करबे, तब तो गुजर बसर बा। सही बात अब अपने मन का अगर कहा, तो न सोचे खाए पउबे भैया, न पानी पउबे एक लोटा, समझ गया कि नहीं? जमाना के अनुसार कहा सही है, मान बतिये तो है, लेकिन अरे, काका, इतना जो चढ़ा दे काका। हमारे का मतलब चढ़ावे वाली बात ना भैया, लेकिन अगर उनके हिसाब से न करबे, तो बिहान एक लोटा पानी तो दूसर के दे ना, हम कहे। ई बतावा, मजे पचासन हजार रुपये लागे, कतौ मिलती ना, कैसे होए यार? चला ठीक है, चलते बैठे, तू जाके लेके आओ, बता। चला ठीक है। लेके आओ, आओ भैया, आओ। करे दुल्हनिया, दुल्हनिया रे। का बा दुल्हनिया आता हा? कहते वो जौन होए, दे दिया, वो सब बिना ले जाइए ना। का करे ले जाइए? बड़कवा घर देखे यहाँ, बिना वो पैसे ले कहाँ जाइए? तो जानती है, तो बिन दे दिया ना, जौन देखो, दे दी। हाँ, गदेलक दूधे पैसे धरे रहे, दे देता ही, अब आहे ना हमरे लगे। अब चिल्लाया जिन। नहीं, जौन है, चल, ठीक है। अरे आइए, आइए काका। हाँ। कितना काटी? चार अंगूर काट दे। चार अंगूर काट दे? का चार अंगूर काट दे? अरे हन ले जौन बा, ये काटा और का जौन पाए ही। चला होइ गया, जौने होइ गया। हम कहे चंदा, चंदा। हाँ, हाँ। ना 4-5 हजार, हजार, 2000। और का? पहले देखी कितना आई। कितना काटी का? या देखा, खोदा पहाड़ निकरी चुहिया। इतनी देर में पतोह से काका लेके निकरबो भन तो 20 रुपये लेके निकरा। पाए, उहे तो लेके निकर पाए। अरे यार, कम से कम 9000, 2000 है तो 500 कटवावा चंदवा। अरे तो भैया का करी, चली कतौ दिहाड़ी करी। एहमे त अगरबत्ती ना आए काका। तो कैसे करी बतावा, जाई दिहाड़ी करे अब ऐसे पूरा गौना पे कह दे, जब 20-20 रुपये दे तो कैसे होए? जितना जितना रहत उतना कमी रहत है। अब एका जनते बेटवा पतवा खाते हैं, ये ही हम। अरे बे, इतना बे ना होई क्या बेटवा पतवा खाते? हमरे लगे ना रहत भैया, वो जमाना चला गवा, मतलब जमाना तो रखत 20 रुपया ये लेके आए। हाँ, 21 रुपया लिख दे। हैं? तो हाँ यार, दे 20 रुपया अरे, 21। लेकिन अब 21 रुपया शुद्ध हो। 1 रुपयो के जहाँ हम सब कहाँ देब लाइके अरे, वो मिले आए ले, हाँ, अपनी कहीं कहाँ से मिले? एक जनी कहीं प्रसाद ना मिले, तो ऐसे हाँ, भैया, हाँ, हाँ। भैया नहीं हिसाब मांगे, लेकिन 21 दे रहे, 20। 21 दे रहे। अरे यार, एका लिखबे नहीं करे यार, एमा स्याही खराब करे, 20 रुपये चला स्याही चुक गया। अरे, चुक गया भाई, करे। मतलब। लेकिन रसीदिया काट के दे, हमका घर देख पड़े। हाँ, एक पन्ना उचार के दी इनका। अबे, वही अरे 20 भाई, कैसे मान ले, कहिए कि चला, रसीदिया ना ले, हम दे देबे हो। उहे ऐसे कहा है, बड़ी बखरिया, बड़ी गुमान, हमका उबे नहीं करत, उहे नहीं हाथ इनके बाद। कोठी लहरा दिया, देता 20 रुपया। 20 रुपया, बतावा। चला, 20 अरे, रुपया। जा, जा, हो गया। राम पदारस हो गया, चला। राम जा, पदारस, का दे काका, जमीनिया लिखबे फिर? के जमीन? हियाँ जमीन लिखावा आया था, जमीन लिखावत यहाँ। 20 रुपया चंदन देता था, यहाँ भोई लिखावा। हाँ, दे दी, तो कल ले। अरे, भाई, लिख दे। इनके बेटो तो ना काम ले, करते, जमीन दे दे। 20 रुपया पर्ची बहुत है, पूरा ना उचार के दे। चलो, ठीक। हाँ। उतने बहुत है, ढेर है। और आया सहयोग करे ना, हाँ, चंदा देता तो ठीक है। हाँ, अब कुल घरो बिना खाए आया जी ना, हाँ, बिना प्रसाद ले जी ना आया। ठीक। हाँ, बता दे इनके जे नतुआ बतुआ होई, उनहु चलाई है ये 20 रुपयों में। यार, इसे ताना मारत रही ज्यादा आए हुए, फिर ये तो आया जी ना मांगे। लड़किया गदेला लिया के आया। हाँ, हाँ भैया। ध्यान से बांस गले आ गया। तेलवाई है कहाँ? तेलवाई ना, ना, पंडलवा का है। अच्छा, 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 हाँ। हाँ, तो ओकरे बरे हुए भैया। चला ठीक है, चलता है फिर आए। हाँ, हाँ। ना पैसा दे तो उतना मेहनत कर देगा। हाँ, अब घरे फालतू है, वही बैठे रह पे। चला। अब का था नमो, जमीनियो नमो ना करिए यार। जाने गोड़वा तो ज्यादा जबनवा कम चलावा करे। जानता है? वहीं गांजा सांजा मंगा ला, हमारे घरे कौनो काम अरे, हम तो गांजा वांजा ना चले, पंडाल बैठ के तो का, आप हीरोइन मंगा दी। अरे, अब मंगा ले। चंदा दे आओ, हम गांजा मंगा ली। वहीं हम वापस बैठ के पिया खड़ा, का चला, ठीक है, चला, हम चला। ढेर काम है। ठीक है भाई, जा, जा। चला। उनके गुमाने कूदत रहे, तो काहे ना पाएन? अरे, आज जाता है। है। इन्हें नहीं सब करी। वो वाला कर, वो वाला बांध, मैरो बांध, मैरो बांध। सब रात रहा थे, जात हो। ओकर बाद पर्दा लाओ, पीछे से पर्दा लगाओ फटाफट। हाँ, जल्दी लाओ। वो बात है, कुछ ना है। पंडाल तैयार करा, ताकि यहाँ लाइक बस तुरंत है। और का, यार, लाइक बस पर 3 तारीख लाइक स्थापित करे कहाँ है? हाँ। वही है। चला, हम जात, चला रे, लाइक बढ़िया नहीं तो हो जाए सही। चला, पर्दो ला लीजिए। हाँ, चला, चला, चला।